ना मिलत हाँ। चला, जब जब तोड़ लेत ही, गेहुआ रहे आपे, मनई के कटाऊ, नहीं झर गया, एका पूजा पाठ में जरूरत है, ई बार एका तोड़ ली, नहीं तो हेराई जाए। देखा तो कितना सुंदर सुंदर बलिया है, जवा के गिर जात है। बहुत तोड़ी ले। का तोड़त यह दीदी तू? अरे, बहुत बलिए तोड़त यह। अरे, ई ना बात है, हम जए के बाल तोड़त है, तू गेहूं तोड़त यह। और बहुत हलबुलान यहाँ, तोका देखात नहीं बा। चुप रहा, बहकावत ये है, ये है। बहकावत ना यही दीदी रे, हाय दे कहत है, यह देखा, पहले बाल देखा, देखा, ये बाली वो बाली में फर्क देखात है? हाँ, वही तो फर्क है, काहे तो ये कई पूजा करा जात ओका नाई, बहुत हलबुलाई के आऊ जोन तोड़ लेत यह। अभियान चलबू जोन अटे दर्शन में करे। चलब त हइये, हमरे बूढ़ा कहीं जा, जए के बाल लेत आवा। हाँ। होम वोम करे के लागे, यही बिना हम आए हैं। जए के बाली या दीदी, गेहूं के बाली आऊ नाई लागत। त हमके तू तोड़त गया, हमहू जल्दी जल्दी तोड़ लीन है, वहीं जल्दी चली जाबू घरे। आए तो एका लइके जाबू त बूढ़ा गरियउबो करिहे तोहरे। देखत यह जए के बाल केतना सुंदर है, उ गेहूं के बाल या। चला ठीक है, भियान हम बताई, भियान अइहें देवी माई, सातों देवी माई अइहें, खूब बढ़िया से चौतरा लीपब, हाँ। बढ़िया कलसा सजाउब, हाँ। शीतला माई के लगे धरब, वहीं अइहें, आपस जुड़इहें, आराम करिहें शीतला माई। हाँ, सातों देवी माई वहीं अइहें, बढ़िया चुनरी ओढ़ा देबे, वहीं बढ़िया भजन करब, हाँ, शीतला माई के। हाँ, अब 9 दिन, 9 दिन तो भजन करइन के चाही। यही से कहत है भियान चलबू फिर हुआं चंदिकन में? हाँ, चलबे और लउबे ना, कलसा उलसा खरीद के लउबे बढ़िया। हाँ। स्थापित करब शीतला माई का। और का, जैसे शीतला माई बढ़िया से देहे रहबू, वैसे तो हमका सबको जुड़वइहें। हाँ, सबेरे उठ के फूल उल तोड़ ही लेबे, नहीं तो दूसर, हाँ, केहू ना तोड़ लइ जाए ना। हाँ, लेकिन अब गेहूं बाल जिन चढ़ाऊ, ई जए के बाल चढ़त है, एका चढ़ाए फलित होए, ओका चढ़ाए नाय। हम देखे तू तोड़त ही, हमके जल्दी जल्दी हमहू तोड़ ली। हाँ, तो देख के हर काम जौन आटे देख के करे तो अकिल से करे, बेअकिल से नाय। और तू देखे अच्छा, तो सही है, नकल अकल से कीन जात है। हमरे अकल ही नाय ना, हम उल्टा सीधा तोड़ ली। अकल है ही नाय है, नकल मारे चली है। और हम देखत जए के बाल तोड़त ही, और तू सोचू कि हम जल्दी जल्दी निभोटत नहीं, हमहू निभोट ली। हाँ, हाँ, सही हो। देखा। तोहरे की बड़ा बड़ा टुड़वा है, हमरे की छोटा छोटा बा। तो छिटका है, देखा या कितना बढ़िया बा। अब हम जान ले कि एकदम जान ले शीतला माई के भजन में सातों देवी माई कैसे जान ले मगन रहब। हाँ, 9 दिन मगन रहू और गेहूं काट लूहू। हाँ? गेहूं काट लूहू। जाए छाई करे गेहूं से हूँ, जानत गया, अब भियान से वही लाग जाए नवरातन, अब हम इहे एक ही काम करब। हाँ। छुई छुई मैया के चरणवा हम मांगनवा मंगबे ना। हाँ, बहुत। सातो देवी के करबई दर्शनवा हम मांगनवा मंगबे ना। थोड़ थोड़ तोहार गीतिया दीदी हमहू का आवत है। अरे आए तो है ये। अब हम जान ले कि अब गेहूं और चाउर के डाँड़े न जाब, एका तो सब दिन करे के है। नाही दीदी, हम तो मनई हेरत ही, पाई जात ई नवरातन में सैतिया देब, शुभ दिन आटे, कटाए कुटाए के मड़ाए लेबे। चला भैया, तू कटाए लू, हम तो न कटाउब। अब हम जान ला पूजा पाठ में ध्यान देब, काहे से कि हमारे लागत है कि देवी माई, भगवान सब गुस्साए यहाँ हमरे ऊपर बहुत जौन अटे। काहे बारे दीदी ऐसे कहत यहाँ? अरे परेशानी आ जाती है घरे में, हमरे बुढ़ऊ बीमार यहाँ, बुढ़ऊ बीमार हैं। हाँ। बहुत दिक्कत होइ गया है। टेंशन जिन ले, अब नवरातन आइ गया, पूजा पाठ ढंग से करब तो हर कष्ट दूर होइ जाई। हाँ। देवी माई सबका हर कष्ट दूर कर देती। सही कहा। हाँ, देर है जैसे मनई कहत ही अंधेर ना बा, वैसे तू देवी माई के चरण जैसे पूजत यहाँ, ऐसे पूजबू, सब तोहार पाप अब भियान जाब जब ना दर्शन करे ना, हाँ। तो हम माई से इहे गोहराउब, भगत तो खड़ा बा दुआरिया केवड़िया खोला ए माई, भगत तो खड़ा बा दुआरिया केवड़िया खोला ए मैया। मांगब। तोहरे लगे बैठे के बाद दीदी हमार उठे के मने ना कहता, तोका बहुत देवी गीत आवत ना। तू भाई पगलान यहाँ गोहूँ चाउर में, हम पगलाब ना गोहूँ चाउर में, हम सवेरे जाबे। अब का करी, नहाए धोए पहले सवेरे उठब, सब काम करब। गेहूँ बहुत टेंशन है, या देखा गेहूँ एकदम यहाँ रवाई कटर कटर टूटत जाए, रवाई जाए गोहूँ चाउर। देवी माई 9 दिन में हम एकदम भजन में मगन रहब जाए। हाँ, सही है। चला आवा चली फिर। चल आवा चली, चलता ही। जवक बलिया तोड़ ले तू, तोड़े को। हाँ, जवक बलिया तोड़ ले ना। हाँ, तोड़ ले और हम चलता ही, आऊ तू तोड़ ओड़ के लइके। चला ठीक है, जा तू, जा, जा। भाई ये हमहू या सही है, हम ध्यान ना दीन, हम जान लो नकल ही करत रहे। अब करब हम बढ़िया होम शीतला माई के। सातो देवी माई एकदम मेरे प्रसन्न हो गई हैं, सब संकट भाग जाए, गरह दंड।